अंगूर है, संतरा है, तरबूज है, ले लो भैया, ले लो। ले लो भैया, सस्तन में ले लियो, 2 रुपया कम दिहो। अरे भगवान, बुढ़ापे मा काम करे के परत है, बेटवा के रहे कोनो फायदा नहीं। बेटवा पतोह हमार तीनों नालायक है, कहाँ ये सब्जी न बेचे आई, फल न बेचे आई, तो हमका खाए के खाना न दिए हमार बेटवा पतोह। जब से हमें बूढ़ा चली गई, तब से हमका एक एक कौर का तरसे के होई जाता है। का जाने भगवान कौन दुख दे रहे हैं। सुबेरे से बैठे हैं, अबे तक एको कस्टमर नहीं आए कि सब्जी ले ले आए, फल ले लिए आए। देखो बिकत बिकत थोड़ा बहुत नहीं चले, जब देखो आज खाना वाना मिलत कि नहीं मिलत। हमार लड़का ऐसे है कि कोनो दिन बिक्री नहीं होत, तो हमार लड़का खाना नहीं जात पेट भर के। तीन के जाही एक रोटी, एक रोटी में का फायदा होत है हमार? सारा दिन बोले करत, एनर्जी खत्म हुआ करत, भला एक रोटी में पेट जी का सके? एक साल में हमहू मर जइबे, का करबे? ऐसे नालायक बेटवा है कि भगवान बचावे वैसे। नमस्ते दादा, हो ठीक ठाक हो? हाँ, हाँ बिटिया, ठीक है नी। का है ये दादा, तबीयत खराब है का? नाही बिटिया, ऐसन गला फंसे लागत है कबो कबो, कमजोरी आ गए है। मैं बेटवा निकी तरह खाना नहीं दिया था हमका। अच्छा, अच्छा दादा, हमका दे दियो, हम जाई जल्दी, देर होती है घरे जाए का। हाँ बताओ बिटिया, का ले हो? दादा, हमका 1 किलो सब थोड़े थोड़े फल दे दियो, एक टोकरी में भर के, वो पैसा दे तुमका जितने होई हैं। ठीक बच्चिया, बहिना दे दो बिटिया तुमका। लियो बिटिया, हले देखो सब में फल, एक एक हर तरह के भर दीना फल। हाँ दादा, ठीक है, कत्ते पैसा भे? दे दियो कम से कम 200 रुपया के भाई, टोकरी है पूरी फुल। अरे दादा, रोज तुम्हें दुकान पर आई तो थोड़ा तो सस्ता करो। का करी बिटिया, मैं सस्ते का करी, हम हो तो खरीद के लेके आई था न, कहूँ ऐसन थोड़ी ना उगी जात के उचार के ले आई, खाली बेच दई। हाँ, हाँ दादा, यह सही बात है, पर देखो तुम्हें दुकान पर आवा कही थे, कम से कम 10-20 रुपया तो सही कमे कर दियो। अच्छा, अच्छा बिटिया, 180 में है, ले हो। और कम करो, तने में का होई? 150 में देखो दियो, नहीं हम जाई दूसरे दुकान पर देखी जाए, बहुत है, हम ले आई जाए हुआं से। अरे नहीं, नहीं बिटिया, लियो 150 में ले लियो, हम अत्ते दिन से अबे बोहनी नहीं भय ठीक से, अत्ते रुपया के आज बोहनी भय तो लियो, ले जाओ, 150 सही है। अब सही बात कहे दादा, इतना देवा का तो हम रोज ले आवा करी। लियो दादा, देखो पैसा ठीक है कि नहीं? हाँ, हाँ बिटिया, सब ठीक है। चलित है दादा, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते बिटिया। देखो, यही तरह की आही, कतना महंगा बतान, मगर सस्ते में लेके चली गई। अब कहा करी, बुढ़ापे में काम नहीं सपरत है, तबीयत खराब लागत। अब जाई जाई है, पैसा मिल गया, बेटवा पतोह का दई दिया, अब खाना दिया, कोई देवा करिए, नहीं ना दिया है, का करे? आज के हमें अगर बूढ़ा होती तो दिक्कत ना पड़ते, का करे? अगर खाना ना दिया है तो अगले दिन तो हम घरे ना जाबे कहूँ, और रह के कहूँ आपन जीवन यापन करबे, कहूँ छप्पर उप्पर के नीचे कहूँ मांगिन के, चाहे जैसे जीवन के बसारा करबे, मगर वह घरे ना जाबे फिर हम। आज तो मजे आ गवा। कहू काजी, तुमका कमाए नहीं जाए के पड़े, हमहू कुछ नहीं काम करे के पड़े, तनिक खाना बना लियो, बस घर ही पर रहो। अउ का बुढ़ौने से मिली छुट्टी, जात कमाए, कमाए के लेके आत, हमारे पंचर का दिया थे, और कोनो बेटवा पता होता नहीं कि वही के खिया रह के खाए जाए। अउ का यार, हमें बाप से तो प्यारी तुम ही ना हो। अउ काजी, तुम हो तो हम प्यारे हो। हमें बाप कमाए के लेके आत, बढ़िया हम ऐश से खाइत है, पीत है, घूमित है। अपने बाप के साथ हम नहीं जाइत, का करे जाई? दिन भर काम हम बहुत का करी, थोड़ा बहुत ऐसे ऐसे घूमे काम करित है, अपन दूसर काम करित, पैसा कमाइत, हम कुछ नहीं करित। बेटवा ले पैसा, हमका खाना दे दे, बहुत तेज से भूख लागी, सुबेरे तीनी के खाए के ज्ञान रहे। ए पापा, पहिले पैसा हमका ऐसे लेके आओ, खाना बाद में मिली, समझो कि नहीं? अति देर हम तो काम करित न, का बैठी थोड़ी ना रहे, तुमका जो खाना दे दे लगे निकाल के। देख बेटवा, कैसे तोहर मेहरिया बोल रही हमका। हम का करी पापा, सही तो बोल रहे हम मेहरिया, अत्ते हुआ तो अलग रह के कमाओ खाओ जाए। हाँ, पैसा दिया अच्छा कि तुम अपने लगे रखे रही हो। पैसा का हमारा खिले चोराए के दिखाना तो ठीक रहे। ये पापा, एक तुमसे बात पूछी? हाँ, हाँ बेटवा, पूछ। ये पापा, तुम अत्ते काहे कमाए के कम पैसा लेके आओ, तो घर के खर्चा कैसे चली? तो हम का करी बेटवा, हिमा जत्ता कमाई हो तो अत्ते पैसा लेके अइबे। यह बात हमका बापा बहुत गुस्सा लागत है, हमेशा कम कम पैसा लेके ऊपर से कहियो हमका नहीं पता कुछ, हम का करी हिमा। अच्छा तो ठीक है, अत्ते पैसा लेके आइहो ना, इस तरह का तुमका कमो खाना मिली। जाई तब मेहरी से कही तब एक रोटी से ज्यादा बुढ़ो को दिहो ना खाना। हे नहीं तो खपड़े पे हियाँ भार भूजत है, कमाए के लेके आई है कम, इनका दे खाना ज्यादा। थोड़े दिन और दे रहन खाना, इनका इकट्ठे में खाने बंद कर दिया। अब खाइहें तो जीहें का, खाइहें ना तो न खाए के पइहें, न ज्यादा साल जीहें, हमें ऊपर से खतरा चला जाई हमेशा हमेशा खातिर। ये मरे नहीं जाते कि मर जाए तो छुट्टी मिले हमका, आराम से कमाई खाई। हे भगवान, हम कौन गलती करन रहे जो नहीं के हमका बेटवा पतोह दियो, खाना नहीं मिले ठीक से, देखो कहा तो मर नहीं जाती कि छुट्टी मिले। हम आखिर कौन इनका गटाई दबाए हन कि कहूँ जा नहीं देत कि मना करित है। तो महीना देखो कौन सजा मिल रही, कालिन सुबेरे हम घरे लौट के नहीं चले जाइबे, हमेशा हमेशा खातिर कहूँ अंते रही बजाए। ऐसे जब कमाए के लेके आई तब खाए के मिलत, वैसे हुआ जौन मिली हम अपना का पेट पाल लेब अकेले, पैसा इकट्ठा कर ले आबे, वैसे खर्चा पानी चला करी बुढ़ापे तक का, कहूँ सेवा करे के मिल जाई तो मिल जाई, वही के दे दियाबे। जौन हमें बूढ़ा के जेवर एवर रखे हैं, इनका न देबे कुछ। हमका बेवकूफ समझे हैं का? भले बुढ़ा गए हैं तो का दिमागो नहीं का हमें? ले बूढ़े, खाना खा ले। पानी ले लिहो जाए हुआँ बप्पा रखा बाहर, भर के पी लिहा जाए, वही मा बेकार है पानी। या तुम्हें कहूँ हमेशा नौकर बना नहीं कि तुमका हर चीज पूजे खवावे। जाए जाए पहुड़े, थक गए हैं। एक दिन कहे बिटिया लपसी बना दे, हमार बहुत खाए के मन करत है। कुछ नहीं बना के दिन, लपसी नहीं लपसत है, ऐसन खाना कहाँ मिल जाए, बहुत बड़ी बात है। हमका तब ये खाना देख हमार भूखे मर के, खाए के ना खाए भगवान का करी, बहुत ऐसे भूखो लागी, खाई लई। अब जाई जाए अपने कमरा में पहुड़ी जाए। अब अगली सुबह। आज के दिन सुबेरे सुबेरे वो खाना खा ले, बस अब ना खइबे इनके लिए खाना। बहुरिया, ओ बहुरिया, खाना ले आ हमका। आइत है बुढ़ऊ, ज्यादा डकारा ना, बड़ी जल्दी तुम्हें भूख लागी जात है। हमें बहुरिया का तो आदत है चिल्ला चिल्लाए बोले के, का करे आज के दिन वो चिल्ला ले, फिर घर बार छोड़ के चली जाइब, अकेले रहि जाए। हे नहीं तो रोज रोज चिल्लाए तो अच्छा रहे, खुद के बनइबे खइबे जब तक हाथ पाँव चलिए, नहीं तो नहीं। अब काल से ज्यादा हमार तबीयत ज्यादा ठीक लागी रही है, जब से कहीं दिन अलग रहिबे तो हमारे शरीर खुश होई गए। आज के दिन ये घर पाऊ रहि ले, बस आज से निकल ले आवे, बस बहरे रहिबे। और जब तक नहीं तब तक हमार बेटवा पतोह हमका लिए नहीं है, तब तक नहीं बे घर में, जब लिए है तो चले अइबे। देखित कत्ते साल में इनका पछतावा होत कि बुढ़ऊ चले गए तो कत्ता सुकून है कि दुखी हन। अगर जब चले जइबे घर से बाहर, जगह वगह ना मिली तो एक जने कहते रहे, बिटिया लागे हमें जैसे कहते रहे कि बप्पा हमें घर पर रहा, चले कहूँ खाना वाना ना दिए तो हमें घर पर चले आयो। कब जरूरत पड़े तो तुम्हार बिटिया तुम्हें साथे रही और हम वही बिटिया घरे जाबे, हुएँ रहिबे जाए। बस जब तक अइहैं तो फिर चले अइबे घरे वापस, हुएँ कहाँ हमेशा खातिर रहिबे। अपन दुकानो उकान पर आवा करबे, कमावा करबे, आए खर्चा पे बिटिया के देबे हुएँ। हमार सगी बिटिया भगवान नहीं दी, मगर एक हवे बिटिया। बेटवा से अच्छी तो बिटिया होती है, बिटिया नहीं न बेटवा, एक ठैया खाली बेटवा, वह ना के बराबर। अरे भगवान, ये पतोहिया खाना नहीं मिल गया का अबे तक का? लिया बप्पा, खा लियो खाना। तो पतोहिया हमेशा काहे गुस्सा नहीं रहत है, कबो कबो तो हंस के बोल देवा कर हमसे। काहे बोली बुढ़ऊ, हमका तो तुमसे गुस्सा ही लागत है, हमने का नहीं बोले आवत निकी तरह, हम यही तरह बोलित है। कबे सुधरी है पतोहिया हमारी? हम सुधरी चाहे ना सुधरी, तुमसे का मतलब? चुपे खाना मिला खा लियो और निकल जाओ दुकान पर, पैसा लेके आओ, काल के तरह तिनी के लेके ना तमाम पैसा लेके आए, नहीं घर से निकाल दिया भाई। ये हमका कहते घर से निकाल दिया, हम खुदे कब से कब प्लान बनाए हन कि निकल जेबे घर से, हियाँ रहिबे न करबे। लाओ आज के दिन वहाँ पे पतोहिया के हाथे खा ले आखिरी दिन, फिर जाहो कब मिलत कब नहीं मिलत खाना। आज आखिरी दिन सब्जी खा के हमका मजे आ गवा, कबहू कहूँ तो तेले भरे रहे तो कबो कबो नहीं तो नमक मिर्चा और दिया था। चलो अब जाके बारी आगे मिल रही पे बेटवा से, देखो आवत कि नहीं आवत मिले, चले जाई दुकान फिर। बेटवा, ओ बेटवा, आ जल्दी भैया, जाके तोर बाप बोलावत है। हाँ, का है बप्पा? अरे बेटवा, मुँह तो सीधा कर लेता, तोर मेहरिया करे रहता तो हमसे करी है, हमार तो बेटवा है तो बहिना। तो हम का करी, हमार बेटवा है, जैसे हमार मेहरिया है वही तरह हमहू रहिबे, जे गुस्सा होई तो हमहू गुस्सा होइबे, खुशी होई तो हमहू खुश होइबे, समझे कि नहीं? तुमसे बड़ी हमार पतोहिया है, पहले तुम पीछे होई गयो। अच्छा अच्छा भैया, अब जा रहे हैं दुकान है, ठीक है ना? खाए पिए मस्त रहो ठीक से, हैं? हाँ हाँ ठीक बप्पा, जाओ। चलो बेटवा, आज के बाद हम तो चलेन जइबे, दुख तो होता है तुमका भी तो बोला तो देखी के। अब हम ना रहिबे, चाहे जैसे बोले चाहे ना बोले, चाहे गुस्सा रहे चाहे नीक रहे भैया, अपन तुम देखो, अब हम जा रहे हैं। सोचते रहन वह बिटिया आ जाते, वही के घरे हम चली जाइत। वह कहत रही तुम हमें पप्पा के जैसे लागत हो, हमें खिया रहा चले, तुम्हें बेटवा पतोह ना पूछे, तो हम बताए ना कि यही बिटिया हालत है। चले आए पप्पा जब काम वाम परे तो आज आ जाते तो हम जाइत उनके घरे। दादा, दादा, मुझे फल दे दीजिए। हाँ हाँ बिटिया, दे रहन, कौन फल खाई हो? दादा, हमका दे दे कि जिसमें सब फल हुए, एक एक हर तरह वाले फल दियो। अच्छा अच्छा बिटिया, दे रहन। ले बिटिया, जाको, ठीक है? हाँ जी दादा, thank you, बहुत अच्छे हैं। दादा, मेरा घर यहीं पास में, मैं अभी पैसे लेकर आती हूँ। नहीं नहीं बिटिया, रहे दियो, हमें तरफ से फ्री में फल है, तुमका आज खा लियो। नहीं दादा, मैं लेकर आऊंगी पैसे अभी। नहीं नहीं बिटिया, कोनो जरूरत नहीं, पैसा वैसा ना लेके आओ, दूसरे दिन आए तो पैसा से फिर खरीद लियो, ठीक है? ठीक है दादा, आप बहुत अच्छे हो। कितने अच्छे दादा हैं, भगवान करे ये हमेशा खुश रहें। नमस्ते दादा। हाँ हाँ बिटिया नमस्ते, हमका तुम्हार बहुत याद आवत रही, सही में तुम आ गए, बहुत अच्छा लाग हमका। हाँ दादा, हमको तुम्हार याद आवत रही, हम कहें जाई देखिए जाए तुम्हें दुकान पर हो जाई। अच्छा अच्छा बिटिया, ठीक हो? हाँ दादा, हम बिल्कुल ठीक है ना, अपन हाल बताओ। अरे अरे, काहे के दादा, तो काहे उदास हो गया अचानक तुम? का बताई बिटिया, बहुत हालत खराब है हमार। काहे, का हुई का? अरे बिटिया, का बताई, घर में भर पेट खाना नहीं खाए के मिलत, से हम निर्णय ले लीना है कि अलग रहिबे और चाहे जहाँ से अपन पेट पालब, हम अब घरे वापस ना जाबे। अरे दादा, थोड़ी थोड़ी बात पर गुस्सा नहीं हुआ जात है, बेटवा पतोह हुआ है तुम्हार, बेचारे परेशान हुई हैं न जइहे तो। का बताई बिटिया, यह परेशान होती तो हम आज यह निर्णय काहे कदम उठाई दिया है? का करी बिटिया, हुआँ जाई तो कोनो सीधा मुँह बोलत नहीं, सब मुँह बनाए बनाए बोला करत हमसे। हमार पतोहिया आज थोड़ा मुँह फुलाए रही तो हम कहन, "तई बिटिया हंस दिया कर कबो कबो।" तो फिर दादा? फिर वो कहत कि तुम ना हमसे बोला करो, चुपे खाना देती है बहुत, चुपे खाना खा ली, नहीं निकाल दे तुम्हें घर से। अब ये तो बात करत है तो कोई के दिल में नहीं लागत है, बता तुम्हें बिटिया। अच्छा। अच्छा अच्छा दादा, कोनो बात नहीं है, सब ठीक हो जाई। हे बिटिया, बुरा ना लागे तो एक बात कही? जी जी दादा, बिल्कुल कहा, हम तुम्हें बिटिया समान हन। तुमका हम अपने पापा से ज्यादा प्यार करित है, हमें पापा नहीं रह गए, तुम्हें तरह रहे हैं एकदम सेम। हाँ बिटिया, एक तो तुम कहे रहे एक दिन कि कोनो तकलीफ पड़े, तुम्हार बिटिया हमेशा खड़ी रही, तो आज तकलीफ है, तुम हमारा साथ दिया हो। कौन साथ दादा, बोलो तो। कहते हैं बिटिया कि थोड़े दिन तुम्हें घर में रुक सकित हन, कोनो को घर वाले का दिक्कत ना हुआ, तो जब तक हमार पतोहिया होरी का पता सब कैसे सीख जाए, फिर हमका लिए आवे तो चले जइबे। और तुम बिटिया कोनो कष्ट ना करा, हम रोज बाजारे आवा करबे, जौन पैसा मिले हम तुम्हें हाथे में दियाबे। अरे दादा, ऐसे कोनो बात नहीं ना, पैसा दिहो चाहे नहीं, चला हमें घर पर रहा चले, तो कुछ ना कही। हम अपने आदमी से बात करना है तो कहिन रहे बुला लायो, थोड़े दिन रहि लिया है, काहे कि देखत है ना तुम्हें घर के हाल, कहीं भी कहे तो उनका बहुत तरस आवत तुम्हें ऊपर। हाँ बिटिया, यह पूछे के रहा खाली कि थोड़े दिन तक रह ले, कोनो दिक्कत ना हुए तो, नहीं तो बता फिर अलग जगह ढूंढी कहूँ रहे का। अरे नहीं नहीं दादा, तुम्हें बिटिया है तो कौन दिक्कत है, चलो हमें घर पर रहा चले। और दादा तुम कमाओ चाहे ना कमाओ, चाहे तिनी कमाओ चाहे ज्यादा, मगर तुमका खाना वत्ते मिले जब तक पेट भर जाए तुम्हारे। हम अपने तरफ से कोनो भूल चूक न करबे तुम्हें सेवा में। हाँ हाँ बिटिया, बस यह तुमसे गुजारिश रही। तो फिर चलो बिटिया, जौन कुछ लिए के लइ लो, फिर घरे चलो, हम शाम तक का अइबे। ठीक अच्छा दादा। नहीं नहीं, तुम अबहिन चलो, का फायदा बे रुके के हियाँ, अत्ते तेज घामा होत है, बिक्री कम हुई। आज के दिन चलो, फिर काल से भले चले आवा करे, जो भी तुम्हारा अकेले घर पर हुआ। हाँ हाँ ठीक बिटिया, हम ही थोड़े बहुत फल लइ ले हुआ, दइ द्याब चले इनके घर पर, ऐसे खाली हाथ जाब खराब लागत। चलो आ जाओ दादा, बैठो ये खटिया पर, हम कुछ खाना वाना ले आई तुम्हें खातिन। अरे अरे नहीं बिटिया, कोनो जरूरत नहीं, हम खाए पी के आन है, शाम का खाली दइ दियो बस। ठीक अच्छा। हे बिटिया, देख हम तुम्हें खातिन फल लइके आन है, जाओ लड़किन का दइ दियो जौन बगल में है, अपने लड़किन का दइ दियो, सबका दइ दियो जो को हुआ घर पर तुम्हें। अरे दादा, तुम्हें के कौन जरूरत रहे, हमका रहते जरूरत, हम खुदे पैसे से खरीद लाइत। तो का होइगा बिटिया, खा लियो, हमहू तुम्हें घर पर जाए को अत्ते दिन रहे खातिर आन है, तो अत्ता तो बनते है। ठीक अच्छा। इतने दयालु हैं दादा ई, पूरा एकदम बिल्कुल हमें बाप के जैसे हैं। जैसे भी कहूँ जात रहे तो बिना खाली हाथ कहूँ घरे नहीं जात रहे, यही तरह सेम है। इनका देखे तो हमें आँखिन में आंसू आ जात, का बताई। चलो होई जतन दिन है तो हमें बाप के याद तो आवा करी, इनका देखे कि हमारा मन भरा रही। भगवान पता नहीं कही बिध के मनई रहत जौन अत्ते नीक माँ बाप के सेवा नहीं करे जानत। जही के नहीं रहत वह तरसा कर सेवा करे, जही के रहत वह कुछ समझते नहीं ना। अरे दादा, आ गए का? का बताई बेटवा, चले आन है। कोनो दुख तकलीफ हुआ तो चले जाई हियाँ से, दिक्कत हुआ तो। हाँ, अरे नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं दादा, रहा तुम, तुमको को कहत कि जाओ। बड़े बुजुर्ग की रहा से छाया रहत घर पर की। ठीक है, कम से कम आप चले तो आए, हम बहुत दिन से हम तरसित हैं कि तुम चले आओ हमें किया। वे सब इनके व्यवहार देख के हमका तरस आवत रही। हाँ हाँ, का बताई बेटवा, वे पंचे है ये अच्छे संस्कार नहीं दे पान, छोटे में संभाल नहीं पान तो बिगड़ गए। अब बैठ जा बेटवा, हम जमीन पर बैठ जाई। कैसे बातें करे दादा, बैठो तुम, हमो खटिया बैठ जाइबे की कहूँ हम दूसरा है का कहूँ, तुम्हें जैसे तो हमहू हन तुम्हें बेटवा के समान। कितने अच्छे स्वभाव के है तुम भैया। अब का तुम हो तो हो दादा। 4 साल बाद। हे भगवान, पता नहीं का हुई रहा हमें साथे, कुछ अच्छा नहीं लाग रहा हमका। जब से हमें ससुर जी चले गए तब से पता नहीं घर पर का है, सुख शांति दिखाई नहीं पड़ रही, हर तरफ जैसे घर खाए चाहत अकेले। रहत रहत बहुत जीव बिगा, इन्हों हमें आदमी चले गए हुआ दिल्ली और हम बचन अकेले। ऐसे हमें बप्पा रहत रहे तो साथे रहत रहे, जे नहीं उबत रहा, भले गुस्सा करित रहन पर ठीक रहा, खाना तो दैन देत रहन। आज हमका पता नहीं जैसे पछतावा हुई रहा कि कुछ गलत तो नहीं कर दीना, 4 साल हो गए हम ढूंढे नहीं गए अपने बप्पा के कहाँ हैं और कहाँ नहीं। तो हमको गुस्सा लागत रहे, हम कहन होइए कहूँ अपने रिश्तेदारी में घूमत होइए, चली अइहे आपन। हर जगह पूछे कोशिशो करन तब इन्हें नहीं मिले, का बताई। हमारा तो बहुत दिल घबरा रहा, पता नहीं ठीक हुए कि नहीं हमें पप्पा। ला फोन मिलाई के देखी कि कहाँ है, आ जल्दी चले या फिर चली पप्पा के ढूंढी चले, अब इतने दिन हुई गए नहीं है। अभी तो करे भगवान हमको का कही है। हेलो। हाँ बोलो जानू। अरे का कहते हैं, जल्दी चले आओ तो घर, हमारा बहुत जीव भी रहा, अकेले रहत रहत पप्पा नहीं ना आए अभी तक का। का करी आए के, रहा ना अकेले। अरे आज सही में बहुत जीव भी रहा, पप्पा के देखने रहते दिन से पता नहीं कैसे घबराहट हुई रही हमें अंदर। हाँ यार सही तो कहते हो, इतना हमहू को लागत रहा, 2-3 दिन से लागत कि हम, मगर हम तुमसे बताए नहीं ना। तो का करे फिर, चले आ जल्दी शाम तक का, नहीं काल तक का, आज कहाँ आ पाई हो, काल तक का चले आयो। हाँ हाँ ठीक है, अपन गलती पे जैसे हमका पछतावा हुई रहा, चली आई फिर, चली पप्पा के ढूंढी चले घर पर ले आई, चाहे जैसे रहे पप्पा मगर छाया तो रही घर पर। हाँ, ओका हम सही में बहुत हमका पछतावा हुई रहा महू का। ठीक, अच्छा रखो, तैयारी वैयारी कर ले, टिकट टिकट करा लेबे काम पर हन। ठीक, अच्छा। चलो अब अपने मन के बात बता दी ना, थोड़ा जी हल्का हुई, अब हमका खुशी लागी रही थोड़ा बहुत। अगले दिन। कहाँ हो? हे भगवान, कौन हम गलती कर दीना रहे? घर हमका तनिको अच्छा नहीं लागी रहा, जैसे बप्पा ने हमें रवाई कहे आ रही। ऐसे बप्पा रहते रहे तो हमका बहुत गुस्सा लागा करत रही, मन करते चले जाए घर से, तब छुट्टी मिले। पता नहीं भगवान हमका बप्पा मिले कि ना मिले, जल्दी आ जाए, हम जल्दी जाई साथे ढूंढी जाए। हाँ, काहे काहे रोवे लाग? नाराज है। चले ढूंढे चले पप्पा का, पता नहीं कहाँ से होई है, कौन हाल में। हे बिटिया, हियाँ आओ। क्या हुआ अंकल? बिटिया, तुम बूढ़े दादा का देखे रहे का, जौन फली बेचा करत रहे? हाँ, हाँ, मैं छोटी थी जब, हाँ, बेचते थे, हमको पता है। हाँ, तो बिटिया, कहाँ है वे अति समय, पता है कुछ तुमका? नहीं अंकल, हमको नहीं पता, पर एक वो मोटी मोटी आंटी थी, उनसे वो बात कर रहे थे, फिर उस दिन से दुकान पर नहीं दिखे। अच्छा, अच्छा बिटिया, फिर उनके घर वर जनतू है कहाँ है? देखी जाते हुए इधर है। हाँ, हाँ अंकल, पता है, उधर सीधे से जाना, फिर दाएं मुड़ना, फिर एक झोपड़ी आएगी, उसके दो तीन घर बाद है उनका घर, आप देख लेना जाके। हमको पता है कि हमने पूछा था किसी से, तो उन्होंने बताया था कि मोटी वाली आंटी के घर के यहाँ गए हैं। हे बिटिया, बहुत बहुत धन्यवाद तुमका जौन बतावे खातिर, जा रहे हैं, जाके ढूंढी जाए कहाँ है। Welcome aunty. ये तो कहूँ नहीं दिखा रहा। हाँ, हाँ, तुम टेंशन न करो, हम अबहिन बोला रहे हैं। कऊ है घर मा? अच्छा, तो तुम दो जने आए हो, का करे आए हो? निकल जा हमारे घर से, हियाँ कहू नहीं ना तुम्हें। ए दीदी, हमका बता दी, हमारे बप्पा कहाँ है? हम कह दिन ना, निकल जा हमारे घर से, हमका नहीं पता तुम्हारे बप्पा वप्पा का। हे दीदी, बता दियो ना, एक जने बतौते रहे कि तुम्हारे घर पर आए हैं। हाँ, आए रहे, मगर अब चले गए हैं, नहीं हियाँ। जब तक रहे तुम्हारे घर पर, तब तो कदर नहीं जानते रहे, कहतू कि हमें बप्पा है हियाँ। का करी दीदी, गलती होई गे। नहीं, नहीं हियाँ कहू, अबे तक का नहीं ध्यान दियो, 4 साल तक का, तब का लिया आए अपने बप्पा का। चल लेके जे फिर खाना ना दिया हो। हे जी, चलो अच्छा, हियाँ नहीं लागत, हमका लागत बप्पा नहीं ना। हाँ, हाँ, हमहू के यह लागत। हे बेटवा, रुक जाओ। बप्पा, हमका माफ कर दे, चलो घरे वापस चलो, अब नहीं रहो। हमका अपनी गलती का एहसास होइगा, अब ना कबो तुमका हम दुखी करबे। तुमका ना कहबे कि कमाए जाओ कि ना जाओ। तुम ना जाइहो तो बहिना तुमका हम खाए का हर चीज दिया करबे। तो हमें साथे चलो बप्पा। हाँ, हम तो चलबे, पहले इनसे पूछ ले, हमें बिटिया से देखो कहे तबहिन जइबे। चले जाओ बप्पा, का बताइए, इतने दिन तुमका हियाँ रहे के बदा रहा। हाँ बिटिया, का करे, अब लियाए तो हमका जाके परबे करी, हम कहेन रहे कि जब लियाई है तबहिन जइबे। अरे पंचे के देखो कत्ता रो रहे हैं। ठीक, अच्छा बप्पा जाओ, नहीं शाम होई रही। बिटिया, चली आवा करो कबो कबो हमें घर पर। हाँ दीदी, आयो, हम तुम्हार सेवा करबे, चली आवा करो। हाँ, हाँ, हम अइबे जरूर, मगर एके शर्त पे अइबे, पहले बताओ इनका हमेशा सुखी रखियो कि ना रखियो खुशी? हाँ, हाँ दीदी, हम रखबे, जरूर रखबे, जे भी कहिए वही भी हम करबे। हाँ, हम आवा करबे, अगर तुमको हम कमी देखन, कुछ कही ना हमें बप्पा, तो हम फिर वापस लेके चली अइबे, फिर तुमका साथे कब हम भेजब ना। हाँ, हाँ दीदी, हमका मंजूर है, तुम खुदे आके देख लियावा करो हमें हियाँ। आप सही बात कहे हो। अच्छा चलित है दीदी, नमस्ते। नमस्ते दीदी हमारे तरफ से। हाँ, हाँ, ठीक है बच्ची, नमस्ते। दीदी, तुम तो हमें बप्पा के भगवान बन के सेवा करने, आजकल को सेवा करत है एक दूसरे के। तुम ना होती दीदी तो हमें बप्पा के पता नहीं का हाल होते, कहाँ रहती, कहाँ नहीं, पता नहीं जीती कि मरती। अब ख्याल आवा है अपने बप्पा का, पहले पता नहीं कहाँ तुम्हारा पंचन का दिमाग रहा। का कही दीदी, गलती होई गई। हे बप्पा, दीदी, हमका माफ कर दियो। हाँ, माफ करन। चलो बप्पा, चलो। तो दोस्तों, हम लोगों को इस कहानी से यह सीख मिलती है कि हमारे माँ बाप भगवान की तरह होते हैं, हमें हमेशा उनकी सेवा करनी चाहिए, कभी भी उनका दिल नहीं दुखाना चाहिए। बड़े बुजुर्ग हमारी छाया बन के रक्षा करते हैं। दोस्तों, अगर घर पे बड़े बुजुर्ग नहीं होते हैं तो हमारा घर और आंगन हमेशा सूना रहता है। दोस्तों, आप लोग ऐसी गलती ना करें जैसे इन दोनों लोगों ने किया है कि जब पिता थे तो उनकी सेवा नहीं करना जानते थे, तब तो ये लोग उनसे बात भी करना मुश्किल था। दोस्तों, आप लोग इस तरह की गलती अपनी ज़िंदगी में ना करें, क्योंकि माँ बाप ज़िंदगी में एक ही बार मिलते हैं, दोबारा नहीं मिलते। धन दौलत दोबारा तो मिल जाती है, पर ऐसे माता पिता कहीं नहीं मिलते। तो दोस्तों, I hope कि आप लोगों को ये स्टोरी अच्छी लगी है। प्लीज मेरे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिएगा। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए take care, thanks for watching, bye. जय हिंद दोस्तों।